Hello, hello. एक तो इनका आदत इतना खराब है कि जो फोन लगावे लागो तो नाहीं उठइहैं, ओकरे बाद में जब अब हम कौनो काम में फंसी जाब तो भले लगइहैं। सोचे रहेन यही खाना धरे बाटी, खावा करी और बतुआवा करी। Hello, hello. अरे यार बोलो, हम तहार कुल बतिया सुनित है। तो भला भा बोलो, काहे नहीं हो? अरे दाव देबू तब ना बोलब। कहो का हाल चाल है? हमार हाल चाल ठीक बा, आपन बताओ। अरे यार हमार हाल चाल ठीक है, नाई जानियो अम्मा का हमरे तबीयत खराब होई गए रहा, तो कल हियाँ पुण्यवासी और बप्पा लइके गए रहे अस्पताल, तो डॉक्टर उन्हें सुगरवो बताई दिहिन और बीपिया तो लो रहबे किहा। हो लियो, अब बना तो तब बना। अबहिन तो मसाला डारे नाई देत रही तरकारी मा, कहे हमरे गैस पकड़ ली, थोरे पीसो, थोरे डारो। ओहो देखो, अब तो सुगरो होई गए, अब तो चहियो नाई बदा होई चीनी वाला। अब तो बिना चीनी वाला चाह पूरे घर के मनइन का पियइहैं। अरे यार, तू जौन बात करत हू, बिना चीनी वाला चाय काहे घर भरे का पियइहैं? अम्मा के चाय बिना चीनी का अलगे बनी। अरे तू अलगे बने का फेर में हौ कि अब जिंदगी में तोहरे घरे चाह बनबे नहीं करी, देखा करो अबही। इतना नौटंकी मरिहैं कि कहिहैं घर भरे के सुगर होई जाई। अरे हे सुनो, एक ठो बात पूछे के रहा। ई बताओ कि तू जब अइबू तो कहूँ ऐसन तो ना है कि ढेर सारा सामान वामान तहार अम्मा दिए? अगर ढेर सारा सामान वामान लइके आवे हो तो फोर व्हीलर लइके आई, और नाई तो कहो यार बुलेट उलेट केहू के लइके चला आई। हो ले हो, फोर व्हीलरवा नहीं लइबो? भला भाई चार पहिया के जमाना है, कह दाई कहिए सोरा दाई नहीं दोहराई। अरे यार बुलेट मने लाखन के बाइक है, तोहरे गाँव में अभी लाखन के बाइक नाई केहू के होई। ये हाँ हो, सही कहे हो। अरे एक दाई बाइकियो से जाब जरूरी रहत नहीं। तब और का? नाही, अब की अम्मा हमार कौनो सामान उमान ढेर नाई देती बे, कौनो बनता से आई था का? मने बिटिया पैदा भय रही और बनता से भेजे रही और इतना कुल सामान दिहे रही और फिर दिया का हो? ये तो हम कहाँ मांगते हैं यार? अरे तू नहीं मांगत हो, तोहर माई तो मांगिहैं। वो कुछ नहीं मांगी, वैसे तबीयत उनका खराब रहत है। अरे चल, अपने माई वाली सभे करत है। अब की ढेर परेशान करिहैं कि कुछ नहीं लाए, कुछ नहीं लाए, बस कह देबे ठू मुर्रा भैंस बांधली बा, उहे कहो लई आई। अरे यार, तब तो और आराम हो जाई, अम्मा का मुर्रा भैंस पाई जइहैं। अरे हाँ, हाँ, कि तो आरामे रही, कि तो अघाइन जइहैं। वो काहे हो? अरे मार दी लाते, छटक जइहैं बराते, बड़ी हरहट भैंसी बाय। यार, जय जनी हऊ, तय जनी हमरे अम्मा का मारे का प्लान बनावे लू। मने अब बताओ, ऐसन भैंस ले अइबू जौन हमरे अम्मा का मार दिए। तो ठीक बा यार, ऐसन करियो, बाइकवा से आयो और रहिया मा चलबे तो फल खरीद लेबे और मिठाई खरीद लेबे और काव लाई। थोरे का अचार खटाई अम्मा कहे रही लिहे जा अपने बूढ़ा करती, हो लिहे अइबे। अरे यार, ढेर गठरी सठरी ना लइका, नरक हो जाई बाइक पर, नाई जनती तू। लावे खम्मा है ना। हाँ, नाई ठीक, तू खात ससुराल में जाओ तो गठरी बांध दिया सासू लोग। अरे फोर व्हीलर रहे तो ठीक है, अब बाइक पर यार झोरा टांग दिहा, हर झोरा टांग दिहा, ओकरे बाद दुई ठू तू लइके बैठ जाबू, हैं, नाई ठीक तनिको भर गठरी उठरी वाला मामला यार। हम तो कही तो कुछ न लाओ। अरे जैसे कही दिहो कुछ न लाओ, हमरे अम्मा के जीव नाई मानी, कुछ ना कुछ दी जरूर। अरे खायो वायो कि अबहिन तक भूखा हो, हो? अरे खायन यार। हम तो बाऊ खाए जात रहन। काव खाए जात रही, का का बना है? अरे पूरी तरकारी और सलाद। अम्मा नाई ही का तहार? नाही भला भाई, अम्मा गए बा खेते घास काटे। निमकी कहाँ ही? वो तो हरदम हेराने रहत ही। अरे खेल लिया, टहर लिया, अब आवे वाली हैं अपने आजी लगे आ। कुल कसरिया वहीं निकरी। अरे हे बहिनी के पापा, अरे भला बस ससुरे में आवे वाली बाटी और खाना बनाए तो बड़ी गर्मी लागी। नैहरे में खाना बनाओ तो वहाँ नाई गर्मी लागत, गर्मी कहाँ नाई लागत, गर्मी तो हर जगह ही लागत है। अरे नाई भला भा, नैहरे का बात दूसर बाय और ससुरे का बात दूसर है, ई कैसे कही दिहाओ? नैहर मा है कि खाना बनावे चलो तो तनिक भर बैठो गैसे लग्या, ओकरे बाद मा जाओ कहूँ अंगना में बैठ जाओ, कहूँ दुआरे खड़ी हो जाओ, कहूँ छत पर खड़ी हो जाओ, फिर आओ तनी भर चलाई चुलाई दियो, फिर जाए के कहूँ बैठो यार वहाँ जहाँ मन कहे। और ससुरे में थोड़ा वैसन हो पावत है। अब ओकर कौन विकल्प है बताओ? अरे भला भाई, एक ठो छोट के पंखा लई आयो, एक ठो किचन में धरे वाला पंखा आवत है झिनका, और झुरुर झुरुर हवैया लगा करी, गटैया वटैया लगा पिठिया के पीछवा धइ लिया बाय। किचन में पंखा चलैबू यार तो गैसवा बुझी नाई जाल करी। अरे तो वह तो कही थे कि पीठी के वर धइ लिया बा, हवा दियल करी झूर झूर, ऐसे कोर हमार मुँह रही। अब यार यह कुल बात फंसावत हूँ, यह कुल अम्मा के अच्छा नाई लागी। अब भला भा तोहरे लोग तो निहायत हो अपने महतारी केतना डेरात हो। यहाँ देखो आजकल के लड़के तनिको नाई महतारी वहतारी के डेरात है, मेहरारू हुरारू के लावे खोत तो अपने दिन धइ लियत हैं। तुहे तो स्वरा दाई कहे वही है बूढ़ा, तब तू दिन धरे है। अरे कहूँ देख लिहू का केहू घरे छोट पंखा किचन में? अरे भला भाई, जहाँ ब्यूटी पार्लरवा खोले बाटी वहीं बगलिया एक जनी हई, वो उहे मेर पंखा लगाई के खाना बनावे ली, छोट के मिलत 800-900 मा। 800-900 मा? अरे आओ तब लई दे, पक्का है लई दे अब। हाँ तो है। अच्छा ठीक है भला भाई, हमें खाना खाए दियो, हमार पुड़िया उड़िया करियर होइ गए ठंडाई का। अच्छा अच्छा ठीक है यार, केउ हइयो नाई है, और एक ठो गाना सुनाई दियो, ओकरे बाद फोन काटो, खाना खाओ। हे हे, बड़ा तू होशियार होइ गए हो, जब से आएन अपने नैहरे तब से कुछ ढेरे मुहाए लगो, बड़ा गाना सुनैया बना हो। हूँ, सुनो तो जानी। अरे कुछ भी हुए यार, एक ठो सुनाई दियो, एक टोक सुनाई दियो, ओकरे बाद तू खाना खाओ। तू तो औरो अपने बताओ कौनो गाना, कौन गाना गाई? ए, जानत हो पूरा नाई आवत, एक टोक दुई टोक आवाला खाली। अरे तो दुइये टोक तो सुना चाहिए, तो कहूँ पूरा गनवा सुनब? हाँ तो है। कौनो भोजपुरिये गाना सुनाई देती एक ठू। नहीं दादा, ये भोजपुरी भोजपुरी का नाम हमसे ना लियो, बड़ी नफरत है, हमें बड़ा खराब लागत है गंदा गंदा गाना। मने उ गहू लायक रहत है, चार मनई में खड़ी होइ जाओ, बाराती वाराती में बाजी जात है तो नजर धंसी जात है। अच्छा चलो तो फिल्मिये सुनाई दो यार, लेकिन सुनाई दो जल्दी। ए, अपना तो भर पेट खाए हो। ये तो कही तो है, एक टुक सुनाई दो, ओकरे बाद खाओ। ये ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कौनो किहन सिंगार, फिर भी केतनी सुन्नर हई, हम केतनी सुन्नर हई। ए मन में प्यार भरा और तन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा, तू तो हमार दिलबर हुओ, तू तो हमार दिलबर हुओ। अरे वाह, बहुत बढ़िया गाना गायू यार। अच्छा काटो, अब तू खाना खाई लो, ठीक है? हाँ तो है।